अरे यार कल्लू, रिजल्टवा आवे वाला बाटे, हमार तो डर के मारा फटी पड़ी बा एकदम से भाई। घर दुआर वाले इतना मेहनत से ना, इतना इतना कइके कइके का पढ़ाइन बाटे, और ओकरे बाद अगर जब फेल होइ जावा जाई ना, तो घरा वाले ही नसिया नसिया तूर दिए भाई, एका जान लियो तू तो। अरे तो रिजल्टवा आवे वाला है, तोहार फटी पड़ी है, तो का हमार नाई फटी पड़ी है? तुमसे ढेर डर ना हमरे है। अरे हमरे अम्मा के भाई जनते नाई बाटे तू, अगर जान गई कि कल्लू फेल होइ गया है ना, तो ई समझ लो धरती और आसमान एक कई दी है एक। यही बदे हम घरा से ना बहरवा चला आए बाटे भाग के हियाँ कि चल रिजल्टवा चेक कइ ली पहले, फिर ओकरे बाद अगर जो फेल होब तो बतइबे ना करब, पास होब तो गाँव भरे में ढिंढोरा पीट पीट बताइब। जान पायो बाटे। यह देखो, एन्हे लियो राम और राम, ये अकेले महिया आए के रिजल्ट चेक करी हैं। अरे तुम्हें शायद बात पता नहीं होई कि सनेसा भेजावा गयन बाटे, हम कि जाओ बुलाए लाओ कल्लू कहिया, हमहू वो तुहू दोनों जने सथवे बैठ के घर वालन के सामने रिजल्ट चेक करा जाए, पास बाटे हो कि फेल बाटे हो। देखो यार, तुम तो दिमाग खराब कइ देहो बाटे। हम घर वालन से ना अकेले में आए कहिया छुप के बैठा रहो और तुम आए कहिया ढूंढ के हमका पता लगाए लेहो, कहा तो चलो बुलावत हैं। अगर जो फेल होई गवा भाई साहब दोनों लोग, तो एक बात जान लियो, गाड़ी पर चमड़ी ना बची। इतना बेल्ट, इतना डंडा पड़ जाई ना कि तमाशा। कवन कवन मशक्कत काट के यहाँ कितना कितना कोचिंग पढ़ाइन बाटे घर वाले, और अपने सब काव करा जात रहा, ई कुलिये पता बाटो रहा। देखो भैया, तो दोनों मजा ना मार मिली, या तो एग्जाम में बढ़िया पास हो जाओ पढ़ लिख के अच्छे से ना, या तो जिंदगी के अच्छे से ना मजे ले लियो। दोनों में से यक्के मिली, काहे से ना दुई म्यान में यक्के तलवार जात है, दुई तलवार नाई जात है, समझ पायो बाटे? अरे अब जवन करा के बाटे तो वका तो भोगही के बाटे, चाहे सुखे भोगो चाहे दुखे भोगो, जवन मेर मर्जी कहे तवन भोगो। चलो चला जाए, चेक करा जात है रिजल्ट, मर्दे पास हुआ जाई, पास हुआ जाई, नाई फेल हुआ जाई, दोबारा पढ़ा जाई। अरे हाँ हाँ सरऊ, जिंदगिया भर खाली खाली यहीं पढ़ाई हुआ हाई स्कूल इंटर में हिया। अरे आगे पढ़ के शादी बियाह नाई करे के बाटे, आय? एका तुहे तो समझे में ना आवत होई, एका तोरे दिमाग के बुद्धि में ना घुसत होई। अच्छा अच्छा चलो, ज्यादा ढेर बकैती ना करो, नाई तो हम्मे भेजी बाटे मोटका जिज्जी। और अगर जो कहूँ तनिको भर लेट होई गवा, जान गई कि ये लोग बत कहीं छाटत रहे वहीं, तो हमरो नसिया नसिया ढील कइ दे, एक बात जान जाओ। अरे हम जानी थे कायदे से ना मोटका जिज्जी के, जब उनके गुस्सा लाग जाता ना तो पूरा गाँव उन्हें संभार नाई पौती ने। तो हमरे दू जने का होई, उठाए उठाए जौन मेर पटकी है ना कि वही लागे दोबारा यार वार चले लायक नहीं रह जावा जाई। अरे यार, तै फोकट में पता नहीं कान का डरात बाटे। यही में डरात हो जान पर खाई ली है। अरे हमका ना डर वर लागत है, एक बात जान लेओ। अच्छा भैया, तुमका नाई डर लागत है? हे बाबू, हाथ जोड़ित बा, गोड़ रखित बा, चलो रिजल्टवा चेक करो, अब देख लेब तोहरे डर लागत है कि डर नाई लागत है। चलते हो भैया, तैं चलते हो। अरे मने उन्हन कहाँ रहि गए बाटे, गए बहा बुलावे, अबहीं आए नाई, दू के दोनों मिला, रिजल्ट आवे वाला बाटे आज, आए के चेक करते रिजल्टवा, पास हुए बाटे कि फेल हुए बाटे। अरे आई गयो भैया, कितना बेसब्री से ही हमरे तोहरे सबका इंतजार करत रहन कि अब यही है, अब यही है, और रिजल्ट वगैरह चेक करिहे, पास होई है, पता चली। और भेजब कलुआ चाचा कहिया जाए, कहिया बाजारी से लड्डू वड्डू लेके आई है, गाँव जवार भरन कहिया सबका खवाई है। अरे हाँ कल्लू, काव कही, हमरे सबके जियरा एकदम से नाई लागत रहा। आज रिजल्टवा जौन आइबे बाटे, इतना मेहनत लगाए के पढ़ावा के बाटे, अपन खून पसीना गार कहिया आई, तोहरे हम लोगे कहिया, और पास होई जाओ अच्छे नंबर से ना, ताकि गाँव महिया आई, हमरे सबका नाम होए कि हाँ, कलुआ, कलुआ इतना नंबर ला है। अरे अम्मा, क्यों पास हुए भैया इतना खुशी मनावत है? हम तो नाई जनतन कि क्यों पास हुआ था तो यही मेरे के ढिंढोरा पीटा था गाँव जवार महिया कि हाँ, हमार बेटा हुआ, हमार बेटा हुआ पास हो गया, इतना नंबर ला है, ले भाई मिठाई खाओ, ऐसा वैसा, फलाना धमाका। अरे गाँव जवार में हम सबका यही तो सब पास हुआ था, अपन चुप मार के सामने गन्न मन में मर रही जात है। अच्छा चलो ठीक बाटे, बहुत ज्यादा तोहरे लोग है ज्ञान ना बाटो, जौन कहत बाटी मोटका ना रिजल्टवा चेक करो और बताओ कितना नंबर पाए बाटो, समझ पाए बाटे? अरे अम्मा, उ रिजल्टवा हमरे लोग चेक कर लिया के बाटे, अच्छा खासा नंबर आए बाटे। ठीक बाटे, परेशान ना हो, हमरे दोनों मिला पास है बाटी। तोहरे दू के दोनों जने से जब ई कही गया रहा कि रिजल्ट जहिया आई, हमरे सबके सामने बैठ के चेक किहो, तो कवन जरूरी रहा अकेले में यहाँ चेक करे कहिया? के कह रहा तोरे लोग से चेक करे कहिया? चुपचाप मार के रिजल्टवा दिखाओ हमरे सबके समनवा लाए कहिया। पास हुए बाटे, फेल हुए बाटे, कितना नंबर आए बा, कितना नंबर ना आए बाटे, मने कितना कितना मेहनत से काव काव कइके तोहरे लोग के कोचिंग पढ़ावा गए बाटे, स्कूले भेजा गए बाटे, एक एक फीस जमा करा गए बाटे, कौनो दिक्कत परेशानी नहीं हो जाए के बाटे। और आज के तोहरे सब रिजल्ट हमरे के सामने नहीं चेक करत हो, आज कहत हो कि पास होई गए बाटे। अरे पास भहो, फेल भहो, देखा चाहा जात हमरे सब। अरे चाची छोड़ो ना, अब हमें कौन बात बाटे, जब चेक कर लिया गया रिजल्टवा, अपन पास बाटे हमरे सब, तो कौन हमें देखा देखावे कहिया का रही गए बाटे। देख, हमरे गुस्सा ना लगवाओ, नहीं तो बहुते गुस्सा लागत बाटे। चुपचाप मार के बताओ कि कितना नंबर आया बा, कितना नंबर ना आया बाटे। नहीं तो अगर अब गुस्सा लाग गया, हमें केहू दूसरे से ना पता करे के पड़ा ना, तो ओला के जान जा चमड़वा चमड़वा निकोल डार मार मार कहिया। ए यार कल्लू, हमार बात मानो ना तो चुपचाप मार कहिया ई बड़की अम्मा कहिया बताई दियो, नाई तो अगर जो अब्बे केहू दूसरे से ना पता कहीं जान पाई ना कि हमरे बेटउवे झूठ बोलत रहे हमसे, फेल बाटिन, तो कसम भगवान की बताई थे, भागे गल्ली ना पावा जाई, अब घरे तो ठिकाना लागी ना एको मिनट के लिए, समझ जाए का। कौनो मेर से ना माफी वाफी लाओ, मांग ले जाए, बताए कहिया कही जाए, अगले साल से ना मेहनत से ना पढ़ाई करा जाई, पास हो जावा जाई, समझ पाए बाटे। और झूठ बोले जनते हो कि बहुत बड़ा नुकसान होता है, अपने का नुकसान हो जाई। यह बतिया हमहू सोचत रहन यार, हम देखत रहन कि तय मानत है कि नाहीं मानत, लेकिन तहीं कह दिए। रुक जा, रुक जा, बड़की अम्मा से बताई थे हम। अरे अम्मा, वो बात ही ऐसा रहा ना कि माफ कर दो, हमरे से कुछ कहे वहे ना, गलती होई के बाटे, मेहनत से पढ़ा वढ़ा आई के हमरे सब फेल होई के बाटी, लेकिन वादा करित बाटे आपसे ना हम अब की साल इतना मेहनत लगाए के पढ़ब, इतना मेहनत लगाए के पढ़ब ना कि जिला में टॉप करब, जिला में टॉप। एक बात का ध्यान रख लियो। अरे हाँ बड़की अम्मा, उ रिजल्टवा चेक करा गए रहा तो हमरे सब फेल होई के बाटी, हमरे सबके डांटे बोले मारे ना ना। अरे का बताई, एक डर के मारा झूठ बोला जात रहा कि पास होई गवा बाटे। अरे मोरे राम हो दैया रे दैया, इतना मेहनत पानी खून पसीना गार कहिया पढ़ावा लिखावा गए, दुई दू ठो कोचिंग ज्वाइन करवावा गए रहा कि यहू से ना फेल ना हुआ, पास होई जाए जल्दी से नहीं, अपन शादी ब्याह होई जाए। लेकिन तो यही लोग के छिछोरापन और ये लोग के हार वार बाहर लाइपन घूमब टहरब, खाली खाली है फेल कराइस बाटे। कुछू नाई अब, कुछू नाई, चुपचाप मारे घरे बैठो, कहूँ पढ़े लिखे नाई जाए के बाटे। काव कही हमार गुस्से मारे तो कपड़वा एकदम फाटा डाल बाटे, ये हमरा कहा तो उठा उठा यहीं पटकी तोहरे दुई के दोनों जने कहिया। अरे ए ललिका, ए ललिका, उठाए उठाए नाई पटके कहिया। पकड़ो एक मिनट, तू पकड़ो बताई, एक मिनट तू पकड़ो। हम पहले से सोचे रहन कि अगर जब फेल भए ये लोगी तो ये लोग के नसिया नसिया हम लाके तूर देबे। एक बात इहो जान लिए। मने बताओ, काव काव नाई करा गए ये लोग कहिया पढ़ावे लिखावे खत्ती, काव काव नाई करा गए। दिन के दिन भर ई खेते में यहाँ खाली खाली जुझा रहा जात रहा कि हऊ सारा चार पैसा निकल जाए और पढ़ावे लिखावे में यहाँ कोनो परेशानी ना हुए। आज ये लोग कहिया, ये लोग ही अपने सबके सपना में यही में पानी फेर दीन बाटे, गला घोट के रख दीन बाटे एकदम से ना। अब बूढ़ा समझ लियो तू किनारे आयु ना, आयु ना किनारे तू। अरे ये मोटका, हम काहे किनारे आइब? ये लोग के कर्म में किस्मत तो हुए। अगर जो आज अच्छे से ना पढ़े होते तो यही मेर काहे खड़ा होते मुँह बांध कहिया, और तोहरे दुई के दो दिन यही मेर काहे चिल्लाते हो? यही मेर के कर्म हुए ये लोग कहिया। पढ़िए ना लिखिए, खाली खाली हर बार गुच्ची गोली खेली है, छिछोरापन करी है, मेहरई है, तो काव नहीं हुई। अरे अम्मा छोड़ दियो, बड़की अम्मा छोड़ दियो, हमरे लोग कहिया कहा जात बाटे ना, अगले साल मन लगाए के पढ़ा जाई, पास हो जावा जाई, पास फेल नाई हो जाई। हमरे से कौनो गलत काम नाई कर जी, कहूँ घूमे टहरे नाई जाओ जी, खाली खाल घरे बैठ के पढ़ा जाई, छोड़ दियो। कुछू नहीं, बिना तोहरे सब कुछ पाए ना, सुझावो नहीं। तोहरे लोग के बहुत मन बढ़ गया बाटे, बहुते मन बढ़ गया बाटे। पकड़ लड़की, पकड़, देखा ताकत बाटे खड़ी होके बच्ची का आस। पकड़ एक मिला कहिया। छोड़ दे, छोड़ दे अम्मा, छोड़ दे। अब कहीं बाटे मन लगाए के पढ़ब, कौनो दिक्कत परेशानी नहीं होई। अब कहूँ घूमे टहरे नहीं जाबे, खाली खाल पढ़ब, अब की पास होके देखाई, छोड़ दे। अरे अम्मा, हम तुझसे कही बाटे ना, अब की मन लगाए के पढ़ब, कौनो प्रॉब्लम नहीं होई। खाली खाल किताबिया में मार ध्यान रही, फोन तो हम छुअब नहीं। देखो ललिका, छोड़ियो ना, छोड़ियो ना, तू आज ये लोग के कसरिया निकाल दियो। बहुत ये लोग का मन बढ़ गया बाटे। खाली खाली हर बार टहरे कहिया, मने बताओ, फेल होई गया बाटे। गाँव जवार वाले सुनिए का कहिया हो, देखो, ललिका के बेटउवा, मोटका के बेटउवा, दोनों फेल होई गए बाटे। कौन मेर पढ़त रहे? अरे छिछोरापन करे, और करे छिछोरापन यार। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग के कैसा लगा, कमेंट करके बतावा जाई, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन घंटी हुई, वो प्रेस कर लिया जाई, ताकि अगला वीडियो डाले तो नोटिफिकेशन आप लोग को सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।